अरे माई रे, अरे ससुरवा भाग सारे, पगलेट डॉक्टर बा, करे चाहे हाइड्रोसील का ऑपरेशन, कइ देस हमरे किडनी का ऑपरेशन, भाग। ए भैया, हे, हियाँ आवा यार, ऑपरेशनवा कराए जा, हियाँ आवा। आज जात ही प्रधान किहाँ, आज अगर हमार काम ना भा ना, तो प्रधान के इतना लतियाउब, इतना लतियाउब ना कि उनकर छट्ठी के दूध ना याद दिलाए दे ना, तो हमार नाम सितारा नाई। ओ का बुझी कि यहाँ कौनो मेहरारू से पल्ला पड़ा रहा। जात ही, अगर काम ना भा ना, कि तो गाँव में ओई रही, कि तो हमहीं रहब। दहिजरू के नाती खाली रोज बोलाई लेत हन। हे प्रधान, नूनवा चाट लेई? ससुर हमार मुँह ना चाट ले। चाट लेई? चुप रह। हे प्रधान, हे। का बा? का हुआ? खाली रोज बोलाइ लेत ह, संझा सबेरे हमार काम ना करत ह। के हो? हो देखा, चिन्हत नाहीं, हम सितारा हई। सितारा हो? तब का? हम तो सोची तारा हो, बैठा। हे भगवान हो, खाली वोट लेवे के रहा ना, खूब चिन्हत रहा, तब तो खेते में रही, काम करत रही, उहाँ पहुँच जात रहा। अरे सितारा, तुहिन हमका वोटिये दइ दहू। तोहार वोट हम अकेले ले हई? अकेले ले हई है। हाँ। अब तो जवन आए काम करत ना है, ऊपर से नामो ना चिन्हत है, मनइयो ना चिन्हत है, के है। पहले सुनो, अपने ग्राम सभा में ना, हाँ। 1000-2000 मनई हमका वोट देवे, ठीक बा? अब का हम सबके एक एक जने के लेखा जोखा रखे, सब चिन्हब? ओकर रखे के चाही ना, जैसे ओटिये लेत के कुल याद रहत है, एक एक घर, एक एक मोहार, एक एक मनई कुल चिन्हत है, वैसे ओटिये लेहे के बाद चिन्हा करा, जीते के बाद भुला जात है। तू नया मनई ना हो, ठीक बा? हम सबके चिन्हब, ठीक बा? हम कहूँ के ना चिन्हित, हम सिर्फ उन्हीं चिन्हित जे हमका वोट देत है, बाद में भुला जाइत है। बाद में भुला जाइत है। अच्छा बताओ, हमार कमवा कब करउबे? कवन काम? अरे कॉलोनिया वाला। कॉलोनी? प्रधानी में कहाँ कॉलोनी आवत है? तब के थमावत है? कॉलोनी सांसद और विधायक में आवत है, उ प्रधान वाली निधि में नाहीं आवत। झूठ बोलत आ, हमें देखा, जब से जवन आए जाने लायक भई, तब से जवन आए जानी थे, कॉलोनी प्रधानी में आवत है। कॉलोनी प्रधानी में आवत, ठीक बा। तब तोहसे ना मिल पाए? भाई, ना मिल पाए। देखा, अपन कतौ से मजदूरी धतूरी कई के घर बनवाए लिया, हमरे भरोसे ना रहा, हमरे अगर चक्कर में रहबू ना, तो बारिश आवे वाली बा, भीगबू, ठीक बा? उहे हमहू के लागत बाटे, तोहरे चक्कर में ना हम खाली दिन रात, दिन रात तोहरे घरे जवन है, फेरा डावत है, हमार आवत जात चप्पल घिसी जात है। हाँ, हमरे रोज आवत हू? आइत नाई, कभौ रहबा, कभौ रहबे न करबा। और कौनो काम होई बस? एक काम कहीं न पावत है, 50 काम बताई देई। अरे कमाई खा रच के, मनई बैठे बाटे गचर गचर नाधे यहाँ, लड़किया भाहन जैसे तो। अब बतावा। अब ले ना सुनत रहा। अब बोला, सुनत है, बोला। तो उहे हम कहत है, हमार कॉलोनिया कब देबा? देखा, कॉलोनी न बन पाए। देखा, कॉलोनी, नहावनी, बाथरूम, रास्ता, राशन कार्ड, ई सब प्रधानी में नाहीं आवत। एकरे अलावा और कौनो बात करे के बतावा। अच्छा, बताई हमका, प्रधानी में कवन चीज आवत है, तब हम उहे करवाई तुमसे। प्रधानी में बताई का आवत है? हाँ। जैसे तोहार लड़किया स्कूले में कौनो वजीफा के फारम वारम भरत होई, हाँ। ओपर साइन कर सकत ही हम। ई प्रधानी में आवत, ठीक बा? और कतौ तोका जैसे आशा बहू वाला बुकनी उकनी ना मिलत, हाँ। ओमन हम साइन कर सकित है। मतलब खाली तोहार साइन लागे? हाँ, आंगनबाड़ी ओड़ी में जैसे लड़कियाँ ना पढ़े जाते हैं ना, हाँ। बुकनी मिलत, चूरन उरन मिलत है ना। हाँ, और खिचड़ी मिलत है। हाँ, तो ओमन हम साइन कर सकित है। चला ठीक बा, तोहसे उम्मीदे लगाओ बेकार बाटे। अब तू कॉलोनी वॉलोनी की बात करू तो कॉलोनी हमरे पास कना है ना। कॉलोनी सांसद, विधायक, मुख्यमंत्री, प्रधानमंत्री एही निधि में आवत है। प्रधानी में कौनो काम नहीं आवत। प्रधानी में जौन वही 1500 मिलत हमका पेमेंट, आपन ओहिमे गुजर बसर करीत है। अच्छा, आपन देखत है मार कुल बनवाए परा है, पोतैया पलेस्तर कुल होत बाटे और जनता खातिर नाई बाटे। का पोतैया प्लास्टर बनवाए परा है का? आया देखत ना है कुल पोतैया चालू बाटे। अरे तो भाई हमरे पैसे थोड़ी है। हाँ, सरकार के पैसे होए, चूसे होबे। ई सरकार के पैसा न होए। तब फिर? ई हमरे बाप के पैसा है, एका हमरे बाप बनवावत हन, ठीक बा? बाप जब अपने जवानी में नाई बनवाए पाए तो तोहरे जवानी में बनवइहीं? समझ तो आइए ना आए। हम कुल समझत ही, पर हमार बियाह परब बा, ये 20 तारीख हमार बियाह है, ठीक बा? 20 नवंबर के। तो यही खातिर हमरे पापा एका बनवावत हन, बनवाए के पेंट प्लास्टर पुट्टी करावत हन, जइया हमार मेहरारू आवे, यहीं में रहाई। चला ठीक बाटे, लेके मेहरारू रात दिन सोया। हमार मेहरारू ना यहीं उतरे। अच्छा। हाँ, उतरे। समझ में आई गया? तब हम जात ही है। चुप रहा, ये चल रहा ना, बड़की सितारा, तारा, इनारा बनी यहू। अरे, अपने हक के लिए कहत है तो चिल्लात ही हम। कवन हक है तोहार, कवन हक है यहाँ? अरे, कॉलोनी मांगत ही, हम ये जानते हैं कि प्रधान दिए थे, बस हम प्रधान के लगे आई ही है। अपन हक का मांगत है, ऐसे लागे जैसे जौन है हमार मेहरारू अपन हक का मांगत है। वोट दे रहे, वोट। वोट दे तो अगली साल फिर दी वोट। ना दे भाई। हमका ना देबू तब के का देबू? दूसरे के देब, दूसरे के जिताओ। दूसरे के का देबू? जब केहू खड़ा होइ पइहैं तब। हमरे खिलाफ कहूँ हिम्मत ना खड़ा हो जाए, जे खड़ा होइहैं ना उनका ना हम केहू के देबे नहीं कर पाए। ठीक है, साफ कह देब। केहू के देबे नहीं। हम हड़का देब, हम निर्विरोध जीतब, निर्विरोध। हमरे खिलाफ कहूँ का औकात ना आए, हियाँ गाँव के खड़ा हो जाए, ठीक बा? अगर चले तो हियाँ सिर्फ हमार चले। चला ठीक बाटे, जात ही। हाँ। जीता, अपन घर दुआर ही बनवावा, जनता के जिन देखा एक कऊ। भाई, कौनो साइन वाइन कतौ करवावे को होई तो आ जाओ। हाँ, जब हम मर जाब ना, आया वही साइन कर दी है। हाँ, ठीक, जानी करा। हाँ। चला, हे, छत खोला। हाँ। अरे सरऊ, सोवै आया तू, ससुर सोवत है खड़े खड़े। नींद लग गई रही। नींद लग गई, जा बेडे पे सोवा, तख्ता पे सोवा, ससुर ही सोवत है। हमें हमरे ऊपर गिर जाता है। नहीं यार। चल जानते हैं। हाँ। हमरे जौन है हाइड्रोसील होइ गई बे, तो हाइड्रोसील के रतियो के हम दिक्कत करत, ठीक बा? तो थोड़ा चलो ओकर इलाज करावे के है, डॉक्टर के ले चली। चला। ओकर दिखाए ले आ जाए। हाँ, चला, ठीक। हाइड्रोसील बढ़ गई, बड़ी दिक्कत, बड़ी परेशानी होत है। हाँ, चला। हाँ, आओ, आओ। काउ बताई, जात की तो बहुत रोबाए के जाइत है कि जात ही प्रधनवा के मारब, ई करब, ऊ करब, लेकिन हुआँ गए के बाद ना हम सरेंडर होइ जाइत है। का करी, ओका देख लेइत है ना, हमार हक्की बक्की कुल हेराइ जात है। बड़ी मस्तानी है मेरी महबूबा। हे प्रधान, हे कहाँ जाता है? कतौ जात होई, तू हमार इंचार्ज हऊ, तू हमार मेहरारू हऊ, लोखा जोखा रखबू? के कहा था हम तोहार मेहरारू, तोहार इंचार्ज हई? तू प्रधान है गाँव के, हमहू सबके गाँव के मेहरारू अही। हे प्रधान, कहाँ जाते हैं लोग, कुछ टोक दे दिहू। हम जात रहे जरूरी काम से, ठीक बा? हमहू जरूरी काम से आई अही। हाँ, बोला, बोला। हियाँ ना बोलब, हियाँ चारों कोई मनई दिखाता है, काम करे, चल अपने घरे। अरे भाई, कौन तोहार जरूरी काम है, यहीं बोल देना। हियाँ बात ना हो पा, तोरे घरे सीधा बात हो, अपने घरे चला ना। कौनो प्यार और वाली बात है क्या? अरे चला, कुल बतावत ही। घरे चले के पड़े? हाँ, चला। चला। आवा। अरे, आओ। आगो, आगो, फैल चला। आवा, बतावा, कौन तोहार बड़ी समस्या है? अच्छा ही बतावा। हाँ। कतौ तो काम से प्यार वार त ना होई बे? अरे प्रधान, पागल हा का? जाए के पहले अपन मुँह ना शीशम देख के आवा, हम शादीशुदा है, तोका का दिखात ही? अरे तो बोलबू, खाली कहत हूँ, बहुत बड़ी समस्या बा। अरे जब बतौबू तबे समस्या हम जानब कौन है। समस्या बहुत बड़ी है, पता नहीं हल कर पउबा कि नाहीं प्रधान। अरे भाई बोला। हमार मनसेधू है ना, हाँ। दारू पियत हिन बहुत ज्यादा। अरे ये बड़ी समस्या है, दारू पियत हन तोहार मनसेधू, तू जाना वो जाना है, हमका का बीच में सानत हू? अरे साने के पड़ता, काहे कि ना हमरे मनसेधू से पूरा गाँव परेशान बाटे, दारू पियत हिन जोन। देखा, तोहार मनसेधू दारू पियत है, तोहरे मनसेधू से पूरा गाँव परेशान है, सब परेशान है, तू परेशान हो, लेकिन हम ना परेशान है, ठीक बा? अरे प्रधान, तोरे लिए परेशानी बढ़ जाए। भाई देखा, अगर तोहार मनसेधू हमका परेशान करे ना, तो उनका हम ना कायदे से परेशान कर देब। चला ठीक है, हमार काम रहन बताओ, हम बताई देता ही, ठीक है? देखा, हमका ना बतावा, ठीक बा? तोहार मनसेधू दारू पियत है, तू उनका पियावा, और तोका परेशान करें, तू परेशान करावा, पूरा गाँव परेशान होई। लेकिन जौन प्रधान है ना, प्रधान, ऐसे मोछिया ताव देख कहत है ना, प्रधान केहू कुछ उखाड़ नहीं पाए। कहूँ ऐसे न हो कि मोछिया सुकुड़ जाए और ताव न दे पावा। देखा भाई, जितना बोलते उतने करा, ठीक बा? कबोधन ना करा, जा। हाँ, जात ही, लेकिन याद रख्या। तोहार मनसेधू दारू पीते ना, उनका और दारू पियावा, ठीक बा? अगर एक पैक उनके नशा ना होत हो ना, दुई पैक पियावा, देसी, इंग्लिश, भट्ठा वाली, कुल मिक्स करके पियावा। देबा पैसा? हम का करे देई? तोहार देख प्रॉब्लम है, तुसे जाना है। अरे तो जब पैसा ना देबा तो का करे हमें एडवाइस देता? फ्री में एडवाइस जिन देवा करा, ओकरे पीछे कुछ रुपया देवा करा। तोका हम बुलाए रहे, तुम्हरे लगे आई हूँ ने? हाँ, तो हम समस्या बतावे आई रहे, हम सोचे समस्या का हल कर देवा कुछ, लेकिन अब भाई नाहीं हल करत हा, चला कोनो बात नाहीं, पछताबा तू। हाँ, जा। हाँ, जा। फालतू मारू मार दिमाग डिस्टर्ब कर देहू। चला, बहुत बड़ी समस्या बा, हम जात रहे जरूरी काम से। ए, उठ रे। हाँ? तू ससुर फिर सोवे लागा, उठ। नहीं राजू, निध्यान है। जहाँ पाया तहाँ सो जाया। चला। निध्यान है ना। चल। चला। हुआँ इलाज करावे गया। डॉक्टर साहब। का हो? हमरे हाइड्रोसील हो जानते हैं? हाँ। हमार बहुत बड़ा हो गया है। का बड़ा हो गया बा? अरे देखत हा, ई देखत हा? हाँ। हमार ई बहुत बड़ा हो गया है। हम तो देखत है छोटे के बा। अरे एकदम से पगलेट हा का यार? हमरे हाइड्रोसील भवा बा, हमार ई बहुत बड़ा हो गया है, ओकर इलाज करे के है, ऑपरेशन करे के है। खोल के बतावा यार। यार, हम जानते हैं, हाँ। डॉक्टर साहब, हम उल्टा सीधा नाहीं बोले चाहत ही, लेकिन तू हमरे मुँह से उल्टा सुने चाहत है। हियाँ लड़की मेहरारू है इनका। हमार कहे के मतलब, जौन ई देखत है ना, ई का हुआ है? ई अंडा है। तो जौन अंडा है हमार ना, हाँ। वो बड़ा हो गया बा। मुर्गिये के अंडवा, ये तो छोटा ही बा यार। यार, डॉक्टर पगलेट हा का यार? मतलब हमार जौन हमरे हाइड्रोसील भवा। हाँ, हाँ। अंडा देखत हा ना? हाँ, हाँ। तो अंडा वो हमार बड़ा हो गया, ओमन पानी हो गया है। अच्छा, हो, हो, हाँ। अबहीं समझे हम। समझ गया ना? हाँ, समझ गए। हाँ, तो बस वो इलाज करे के, ओकर ऑपरेशन करे का ओका जइया ना। हाँ। दिक्कत ना, हम ना रात में सोई था। हाँ। और लेटी था, हमका बड़ी तकलीफ होत है, देखा। हाँ। हम दिन में कत्ता रात घूमब टारब कुछ भी करब ना। हाँ, हाँ। वो दिन में छोटा रहत है। हाँ। लेकिन रात में ना वो बड़ा हो जात है। हाँ। मतलब ये चीज हमार बड़ा हो जात है। हाँ। तो हमका दिक्कत होत है। तब जानते हैं? हाँ। बहुत बड़ी समस्या बा, ऑपरेशन करे के पड़े। डॉक्टर साहब, जल्दी से करा, जौन करे के जइया हमें तकलीफ ना होई। 40,000 रुपये लागे। अरे भाई डॉक्टर, पैसा तू टेंशन नहीं ला, 40 ना 50,000 लागे, कितना लागे, लेकिन अच्छे से इलाज करा, जइया हमका बिल्कुल ना दर्द होई, ना तकलीफ होई, ना दिक्कत होई। पैसे लेके आई है ना? अरे भाई, मोबाइल ले, ऑनलाइन पेमेंट जितना कहबा उतना दे देब, तोहार अकाउंट, बैंक के खाता सब भर देब। ठीक है, ठीक है। हाँ। चला ऑपरेशन वाले रूम में आवा। कहाँ? अरे यार, बगलिए में यार। ऑपरेशन रूम में? हाँ, आवा। ये तो एक पकड़, एक लेकिन खड़ा रहे। अरे माई रे, अरे ससुरवा भाग सारे, पगलेट डॉक्टर बा, करे चाहे हाइड्रोसील का ऑपरेशन, कह दे हमरे किडनी का ऑपरेशन, भाग। ए भैया, ए, हियाँ आवा यार, ऑपरेशनवा कराए जा, हियाँ आवा। एक हफ्ता बाद एक मरीजे हुआ रहा, हुआ सरवा गलत ऑपरेशन कइ दे, भाग गवा। अब देखा कैसे दारू पिए के व्यवस्था होत, कुछ समझ में आवत नाई बे। का भवा, कौन मरीज रहन, कैसन मार चिल्लात रहन? अरे आए रहा ऑपरेशन कराओ, ऑपरेशन ओकर करत रहे, उठ के भाग गवा उ। अरे नदीगाड़ू, ओकर ऑपरेशन उल्टा सीधा कइ देहो हो बा। तोरे के थोक सहूर हइये नाई बा। सुबेरवा उठे, बासी मुँहे पी ले, ओकरे बाद चढ़ गई रही, पता न कैसे ऑपरेशन करत रहे, पिरान ओकरे, उ भगा खूब तेज। बस करा तू ना, जब से पैदा भा ना, अपने माई बाप के खाबो भे, साथे साथे हमार बिया तोरे साथे हमऊ खाता। का जनी के तो कना डॉक्टरी वाला जोन है, पूरा क्लाइंट पकड़ाई दिहेस नदीगाड़ू। कहूँ तू जाके ना भीख मांगे होता रोडे पे या तो ईटा गारा करे होता, उहे तोरे बस के बात रही ही। चला एक काम करा, कोइरपुर वाले स्टेशन पे चला बैठ, दोनों जने भीख मांगा जाए। अरे तू अपन खानदान लग जा मांगा, हमें भीख मांगे जरूरत ना है ना, इतना है हमरे पास कि हम अपन कई लेबै, समझे कि ना, खर्चा बर्चा चलाई लेबै। तू साथे में रहबू, ज्यादा ज्यादा देही पैसवा ना। ज्यादा ज्यादा देही, अपने माई बहन के लिए आ जा। जा घरे में। लागत है प्रधानवा रहा ना, जाते प्रधानवा घरे रहा, नदीगाड़ू आवत है हम, रुका। रात जल्दी ना आओ। हे सखी, कहाँ गऊ, आवत आओ? सखी सुनत हो? हे आवा रच के बाहरे। लागत है सोवत हइन का दुपहरिया में। हाँ, का है, कौन काम बा? कहाँ गइन तोरे भौजी? भौजी हमरे बाटी ना कतौ गई, नंते कौन काम बा, बतावा, बताई देबे। अरे तोहका का बताई, तू चुन्नी भरे कहू ना बताई ला होई तो होई तो। हाँ, तो जब आई तब आओ बताई दू, समझो जा घरे, हमका डिस्टर्ब ना करे। अरे एस कैस बोलत यहाँ, रच के लड़किया हो, लड़के की तरह बोला कर, तमीज सीख ला, बड़े से कैसे बात किए जाते हैं। हाँ, हम उहे कहते, जब वो आई तब आओ बताई दू, जब हमरे नाई बतावे लाए बा हमका। चला ठीक है, हम जाते प्रधानवा खिया। ठीक बा, जा। और यही मुँह उठाए के यही 3 घंटा ही बतियही, हम जाने नाई का इनका। ए, के रहा, के रहा? अरे, वही डॉक्टर के मेहरारुआ रही ही। का कहत रही है? अरे, आयरन कहत रहे, तोर भौजी से कुछ जरूरी काम बाटे, हम कहे, "भाई, बाटी नाई कतहूँ गई ही।" अरे, तो जरूरी काम रहत, बोलाई नाई पाऊ है, भगाई धूलप से। हाँ, तो अब्बे अउते नहीं बैठते ना, 3-3 घंटा बतियाउते तो समझो, काम वाम ना करतू एक कहू। अरे, जरूरी काम बते बताओ यार, ये कोनो बात रहा होए। अच्छा, हाँ भौजी, लास्ट में कहीं जाते प्रधानवा खिए। प्रधानवा खिए कोनो काम रहा, चला, चला देखी तो कौन काम रहा, चला जल्दी। हाँ, चला, पता न कहाँ होता है, ड्यूटी छुट्टी जाता। हे भैया, हे। हाँ। का भा प्रधान के केथा का ऑपरेशन भा इनकर? इनकरे हाइड्रोसील भरा, अगर ना ऑपरेशन करावे ने, किडनी का ऑपरेशन कर दिए। अरे राम हो, हे प्रधान, हे। हाँ। प्रधान, होश में आवा। हाँ। उठा रच के। हाँ। हाँ, का बात है, केथा का ऑपरेशन भवा प्रधान? अरे, हमरे हाइड्रोसील भरा गए रहे, हाइड्रोसील के ऑपरेशन करावे। उ चूतिया डॉक्टर ससुर का हो जाते, हमरे पता न केथा का ऑपरेशन पेटवा में करत रहा, जैसे रच के चीरे से ना, हम उठ के भागे छोड़ के अपन जियरा बचाए के। अरे प्रधान, जैसे हम सुने ना, दौड़ते ही आए तोहरे लगे, जान ला। कैसे तू पता पाई गयो? अरे, जौन तोहर ऑपरेशनवा करे से ना, उ केहू और ना, हमार मनसेधू आ। का बात करता हो? हाँ, तब का? अरे ससुरवा पूरा गाँव के परेशान करके रखे बा। यही बरे आए रहे, अब समस्या के हल कराई बरे ना, त कहा हमार कोनो समस्या ना, जेकर होई अपन जाई देखाई, उ पूरे गाँव के परेशान करे बा हमार मनसेधू, जाना। बहुत बड़ी समस्या है, हम तो कही सिर्फ गाँव वाले के परेशान के, तोहका परेशान के बा। अब हमार समस्या ना हो, लेकिन जब हमरे ऊपर पड़ी तब हमका ख्याल आई। हाँ, तो यही होत है, इंसान के ना पहले दूसरे के दुख ना समझ में आवत, जब खुद के ऊपर पड़त है ना तब दूसरे के दुख दिखात है कि हाँ ओकरे पर दुख बा का हो। उ ससुरवा दारू ज्यादा पियत का? दारू इतना दिन रात दारू पिए, जितना पैसा कमात है ना कुल दारू पियत है, जान ला। मरीज ओकरे लगे यही पता नहीं, जौन, हाँ। पता नहीं कौन चीरा हमरे पेटवा में लगा दे, जानता हूँ। हाँ। खच्चा से मारे चक्कू, ये हम उठ के भागे तुरंत, नहीं हमार पेटवा वेटवा चीर के ना निकाल लेत कुली। अरे उ सब्जी वाली चाकू रखे बा। बहुत बड़ा हरामी, ऐसा हम ना जानते, तोहार पति है। हमार मनसेधू है, तब हम कहते हैं, उनको कैसे झेलत है, हम जानते ही। मरीज ना, तू नीक हऊ, अच्छी खूबसूरत हो, तोका कहत है हमसे बियाह करे ले आया रहा, और चोरवा से बियाह केहे बाटू। अब देखा, जब नसीब में वो हमरे लिखा रहन, तो कहाँ से दूसर के वो आई जात? चला जाए, हमरो 20 तारीख के बियाह है, नहीं तुहिन से बियाह कर लेत। 20 तारीख के बियाह है? हमार, हाँ। बोलउबो हम सबके? अरे भैया, हमरे टाँका चीरा लगाए देब, कैसे होए बियाहवा, कुछ समझ में ना आवत बा। इहो सही कहता, डाला से लद के चला जाया। हे प्रधान। हाँ, बोला। तब बतावा कुछ समस्या उमस्या अपन। का हम समस्या बताई, जनते ही हऊ, हमरे चीर दे, हमार दिमाग कामे नहीं करत बा, और का बताई? अब गाँव जो, हाँ। ई बतावा, तू हमरे घरे गई रहू? हाँ बहिनी, तोरे घरे गई रहे। बतावा, कौन काम रहा? बहुत इमरजेंसी वाला काम रहा, हमार बिट्टी बताए से, जैसे ही हम सुने वैसे भगत ही आवत। अरे बहिनी, जोने प्रधान नाई बाटेन, एक गरन हमरे मनसेधु के लगे हाइड्रोसील के ऑपरेशन करें, किडनी के ऑपरेशन कई दिहे। अरे मोरी माई, तब प्रधान बेचे त पड़ा है। हाँ बहिनी, का करी, पूरा गाँव हमरे मनसेधु से परेशान है, ओकरे समस्या के हल ही नाई कई पावत है। ये बहिनी, एक बात कही। का? जानता हूँ, जे दूसरे के भला नाय सोचत ना, ओका भगवान कभो भला नाय देखे चाहते। हाँ, वो बात तो खैर ठीक है यार। अरे प्रधान, कुछ बोलबा, खाली बेसुध बेहोश पड़ा रहबा। अब का करी ओकर, तुहिन बतावा। एक काम करा प्रधान, हाँ। ई खाली तुहिन कह सकत, दूसर केहू नाय कह सकत। अगर हम अपने मनसेधु कुछ करे जाब ना, हाँ। तो हम खुदे ही गिराई गिराई मारे। एक काम करा ना, हमरे भूसा वाले घरे में, हाँ। ओका एक हफ्ता तक उहीं लई चला, बंद कई दा। ओका खाना पीना हम कौनो चीज ना देब ना, तो हमार मनसेधु खुदे सुधर जाए। हमरे चले के हिम्मत ना, लेकिन चलत ही, जानता हूँ कहाँ से, अगर हम न चला तो साला पूरे गाँव कैसे परेशान करके नाक में दम करके रखे रहे। पूरा सबके केहू न केहू, केहू न केहू बेहोशे करे रहे रोज। तोहका ना बेहोश करत? नाही, हमें ना बेहोश करते, हम ना तरकीब सोचे रहे पहले ही से, तो कहूँ हमें बेहोश करी हो, हमें बेहोश करी ना, ओकरे पहले ओकर नटैया चाप दे, मर जाए, भले हमार मनसेधु हैं। तब बतावा, तू का चाहत हू, का करी हम? बस प्रधान, इहे चाहत ही कि लई चलते पकड़ के जबरदस्ती ना उनको हम भूसा वाले घरे में बंद करवाई देते, एक हफ्ता खाना पानी न पही ना, खुद सुधर जही, लाइन पे आई जही। चला, जानता हूँ, हमरे चले के हिम्मत ना है, लेकिन चलते, चला। ए प्रधान है, हाँ। हमार काम कहिए होए? अरे देखा तो हम मरे परा, हमरे पेट में जौन है चीरा फारा लग गबा, तोका कॉलोनी कॉलोनी लगी बा। हे देखा प्रधान, इनकर काम करावे बाटे त नाय मरा जाता है, हमार कमो कराओ कि तू मरा जाता है। अरे भाई, मिल जाए तोका कॉलोनी, मिल जाए। हे, जौन कहत गया इनकर काम, ई हमार काम ना, पूरे दुनिया के काम है, समझू। पूरे दुनिया के हमार मनसेधु जौन है, कहूँ मार देता है, कहूँ बेहोश कर देता है, कहूँ ऑपरेशन, कहूँ ऑपरेशन, कहूँ टाका। तब बतावा, अगर प्रधान जौन है समस्या के हल कई देही, कौनो बुरी बात है? उ कौनो हमरे पर्सनल प्रॉब्लम ना होई, कहो प्रधान। देखा, सबके चला, ओका पकड़े खातिर ना ज्यादा मनई लगी है, ठीक बा? अब यहाँ झटक पटक के छोड़ा के भागे, तू चला, तू चला, सब चीज चला, ओका पकड़ के बंद करे हो जाए। अगर भियान प्रधान कौनो बात हो जाए कि हमरे घर में घुस के हमका मारे लागी, तब हम का करबे? अरे सरऊ, कैसे मनिया, हम प्रधान हैं, हम पूरा पंचायत कह देब। प्रधान आज तोहका ना छोड़े, हमका से का छोड़े? अरे भाई, हम इलाज करावे गए, चला। और ए सहजोरो है रच के तहगड़ यहाँ है। अबे ओकरे चक्कर में ना पड़ी, हमार तो पेटवा चीरे बना, इनकर ना अगवार पिछवार कुल चीर दे। कैसे उल्टा बोलत हा प्रधान, एकदम बेशर्मी आ का? हे प्रधान, हमार मनसेधु है, लेकिन इतना उ खराब नाई बाटेन कि अगवार पिछवार चीर देही। वो इतना पगलेट सार ना, इधर हमका आगे वाला रे ऐसे, ए पता न का चेक केस, फिर ऐसे पीछे को लारे पता न का यार चेक केस, फिर ना यहीं घुमा फिरा के मारे चक्कू। चला प्रधान, जना कहा बच गए ना है तो तू मर जात, पूरे गाँव प्रधानी चली जात। चला लेट जिन करा। हाँ चला। चला बहिनी, आवा। ले चल, ले चल। पकड़, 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 पकड़। पकड़ सारे के। पकड़, पकड़। कहाँ लगता था? उठा, उठा, उठा। उठा। उठा सारे के। ले चल। कहाँ ले चलता?